गए, कट गई सरसों हमारी, सरसों कटी और गेहूं कटेगा, आम पकेगा, खरबूजा पकेगा और बिकेगा मलाई, तू घर आजा परदेसी। आवत बा सार बनवरिया। अबहीं कहे कि तनिकउ कटान नाहीं, ओकर चले सारे के त 2 घंटा में 4 बिगहा कटाई जाए सरसों। कटेगी सरसों, गेहूं मड़ाई, जाएंगे हम बराती हो, जम के खाएंगे पूड़ी सब्जी, गठिया के लाएंगे पनीर हो। पनीर से हमको प्यार है, प्यार है, प्यार। चोट्टा सारा नहीं तो जहाँ जात ह नेवता में पनीर पूड़ी चोराए के लई आवत है, हियाँ गाना गावत बाटे कि पनीर से प्यार है। ससुर, पनीर से प्यार होते तो खरीद के खा, बड़कावा बना है। का यार जोखू, अबे इतना देर से होई गवा, अबे दुइये तीन बोझ सरसों कटी, हाँ? अरे यार, मनई है, कंपाइन नहीं, जौन 1 घंटा में पेल के बहाई देई, बगली होइ जाई, समझा कि नहीं? पैसवा कंपाइंडवो लेत है, पैसवा तोहू लेत है, दुन्नो जने एक्के लेखा काम करा, हम कुछ नहीं जाने, समझा कि नहीं? अरे यार बनवारी भैया, मनई कंपाइन में कुछ फर्क बा कि नहीं बा? काहे? पैसा तो लेबा कोर्रा, एक काम करबा जे गीला गीला, हम कुछ नहीं जाने, काम करा फटाफट, आज साँझे तक पूरा सरसों कटा जाए, चाहे 4 बीघा, समझा कि नहीं? जितना कटी उतना काटब, नहीं काल ही काटब। आज कट जाए चाहे, नहीं पैसा ना मिले। भैया अरे जय राम, हमार नाम है बनवारी। आज हम इनका लोग के खेत दे दिए ठीका पे काटे बरे। अगर ना काट पाई साँझे तक, तो डेडलाइन साँझे तक बा, पैसा वैसा ना मिली, समझा कि नहीं? सोचत है सरसों उरसों कट जाते, गेहूं वहूं मड़ाई जाते, तो चली दुइ तीन जगह नेवता आयो भैया निमंत्रण, दुइ जगह बिटिया के बा, दुइ जगह बेटवा के बाटे। तो हम सोचत है बिटिया वाले में जरूरी बा जाब, बेटवा वाले में का है, जाबे 1 घंटा में खाए पी के चला हुआ बस, और का। जहाँ देखा पहिले खवाई होत बा, पूड़ी पनीर पहिले चलत बा, रसगुल्ला चलत बा, खा लेब, आपन सब निकटिया लेब, चले आवे। अरे, अरे, जोखू, हो, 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 कौन मेहरारू बा, घूंघट ओढ़ के बैठी बा, हाँ? अरे, वो काली दिन के मेहरारू है। अरे, काली दिन के मेहरारू हो, चाहे माली दिन के मेहरारू है, घूंघट ओढ़ के बैठे आए बा, का करे आए बा हियाँ खेते में, बताओ? अरे, सरसों काटे आए बा, और का? का यार जोखई, केकर है पे, कौन मेहरारू है? अरे बनवारी भैया, ई पोकई के मेहरारू है। पोकई के मेहरारू है, तो खेतवा में का पोकई आई बा? अरे यार, तू बनवारी भैया, काम करे आए बा, घूंघट ऐसे करे बा कि हम तो जेठ लागे थे और का। अब परसों ये फेशियल कराए थे। और बनवारी भैया आ गया, खाली हाथ आया है, तो का 2-4 किलो मालदही आम ले आए का, यहीं बैठ के चुसता? अरे, तू का मोबाइल खड़ा, फटाफट काटा सरसों, समझा कि नहीं? काम के न काज के, सारे दुश्मन अनाज के। आइ गया धरती का बोझ। अरे, हम कहा बनवारी भैया, मोटका भौजी कुछ बनाए ना रहन कचालू वचालू का? अरे, तनी हरा मटर। हरा मटर? काहे, का मतलब है बे? आगे बोल, काहे रुक गए? अरे, हम कहा कि बढ़िया आलू मटर के बढ़िया कचालू बनाए दिया दिन, हरियर धनिया के पत्ती, टमाटर देसी हुआ, जौन फरत तोरे खेतवा में चटनी बनाए के भेज दिए होतिन, यहीं तई खावा जात, मजा आवा जात ही। कबे सारे यहाँ सरसों काटे आया कि मजा लूटे आया, हाँ? मजा लूटे खोज, तो छुट्टी ले ले जा, मजा लूट। काटे सारा ना दे, एको रुपया पैसा वैसा देब ना, समझा ना? सारा मजा तोहरे पिछवाड़े में घुस जाई। बड़का यहाँ मजा लूटे। अरे मजूरी करत है, गुलामी नहीं, समझा कि नहीं? अरे जब तक मजूरी करत है, हमार गुलामी समझा, समझा कि नहीं? पैसा दे है तोहका, काम करा बस इज्जत से। बड़का कचालू खाई, कचालू करे के मुँह न बबे। सारे नहीं तो देखा था मुँह जैसे पियासा बानर बना है यहाँ। हमारे भैया यार, तू बहुत बोला था फालतू बात। तनी से बात का कह दिया कचालू के, तू इतना लंबा खींचा तानी कह दिया। अब पलटू प्रधान किया सरसों काटे गए रहे, जैसे पहुंचा वैसे चाह बिस्कुट मिला है। भैया पकौड़ियो, पकौड़ियो बताई दे सुखे। तू बस काटा, ये पंचायत जिन करा। तो पैसा कम तो देत हैं पलटू प्रधान, ई कहाँ सोचा है? अब बाकी वो उनकर कमोए ना आई, ओटियो को मारा आवत बा जो चुनाव, अगले साल वो चुनाव बा, तो सोचत है यही बहाने खवाए पियावे रही तो ओटिया हमार बरकरार रहे, समझे ना, बची रहे। अहे भैया, उनकर व्यवहारे बहुत बढ़िया बाटे। कबे सारे तोहर काय का मतलब है कि हमार व्यवहार गलत है, खराब है? अरे आई यहाँ सरसों काटे नहीं, बाद में जिन कहे कि घाम लागत बा, नहीं पिलाटब ना तो रह जाबे, छाँव ना देबे। अब मूड़े में गमछा उमछा नहीं बांध दे के, बड़ा गुंडी बनी है, वही कहबे घाम लागत बा। ए पोकई के दुलहिन जौन में पियासी आए। अबे सारे सुखवा, ते सबका ठीका लेके बैठा है का? यहाँ के पिया सब के यहाँ ना यहाँ? ते मुंशियाना सुपरवाइजरी करता ससुर। बस के का करत हो, केसे मतलब ना आए बा। हंसिया उठाए रहे फटाफट, अब सरसों काट, जे पियासा होई जाए के वहीं टंकी भरी बाटे ई मशीनी के, पानी पिए अपन। वहाँ साँड़ जुठार देहे बा। गाय के गौ माता कहत है। हाँ। ए तो सरऊ बैलवा चाचा दादा मामा होई, समझे कि नाहीं? ओकर जुठारा नाहीं पी सकता, जा पीऊ। तोहरे जैसा जुल्मी मनई कहूँ नहीं देखे। आज के बाद तोहरे हाथ खेते में केहू हंसिया न लगाई है, सबके कहि देबइ। सरऊ तू के होत है कहे वाला सबके? जेकर मर्जी होई आई है ना आई, तू के होत है, हाँ? आखी के सरसैया का भई बे? वाह, उही महुआ तारा बगियवा में गांजी तो है, तोहार खाई लेबा का केहू? तोहार भरोसा नाहीं बा। चोर चारी नंबर एक क्या है, मौका पाए सरकाई देबे। बचपन में ऐसे गेहूं के बाल बीन बीन के चोराई के मलाई खात रहे, कुल्फी खात रहे, जानी थे तोका। तू अपने घरे से बोरिया बोरिया गेहूं बेच के कुल्फी मलाई खावत रहे, तब नहीं बड़का आई है। हम तो अपने घरे के है, अपने घरे के चोरी नहीं कहावत। तबे तोहार दादा तोहे पिलाटत रहन। देख, ये बकचोदी मत कर, बस फटाफट सरसों काट हमार, संझा तक कट जाए चाही पूरा, समझे कि नहीं? नहीं एक पैसा सारे मजूरी देब ना। सारे जात है हम देखइ, देखब ना बगिया में कई बहुत सरसों गाजी बा, अगर एक कब कम होए तो समझ ले यहीं बांध के मारब पेड़े में। हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। अरे ए जोखई भैया, बनवरिया सार गवा, अब आराम करा यार, हाय हाय जिन करा, एकरे कहे तो होई का? अरे यार, ई बनवरिया जान मार डाई, आज के बाद एकरे खेते में आउब ना हम। आए चला आया। अरे खाली बैठा रहे तो हम कहा चली आए यार।